सुनत हयू, ये चिग्घारू माई, सुनत बाटियो? का चिल्लात बाट्यो, बहिर बाटी का? ही घर में तो नाहीं सुनात बा हमरे। सुनत हऊ, सुनत हऊ करत है। अरे कहत रहन, वो चाचा जौन हईन, घोटर चाचा जात हईन, बुधई चाचा जात हईन, सब जने जात रहीन, तो कहत रहीन, "चलती हमहू तू कुंभवा में नहाए आवा जा।" काव कहत रही? चलते सही बात है, हमहू नहाए आवा जा तो बहुत नीक रहा। हमरो मना कहत रहा, इतना दिन के बाद कुंभ लाग बा, और मौका मिला बा, चला नहाए आवा जाए। हमरे भौजी कहत रही, हमरे भइयो तो इहे बतिया कहत रही, बनवारी मोटका भौजी हमरे कहत रही, "हम जाबे, हम जाबे नहाए।" लेकिन हम तो नाय, हम तो जनते न रहन कि चलबो। नहीं, उन्हों से कहे हुए तो अगर चले को तो चले, लेकिन कौनो बात नहीं, अपन जाए को जब जइहें वे, चला हमहू तू तब नहाई आई, गाँव का साथ मिल गया, नहाए आवा जाए। तो ठीक बा, तनिका रहिया करती सर सामान बनाए लिहू, खाए पिए का थोड़ा सा पूरी सब्जी कुछ बनाए लिहू, चना उना तनिका ले लीन जाई, भियाई लिहू, वह खा लीन जाई नमक वमक डारी के। और काहे कहत हैं सब जने कि बहुत दूर पैदल चले के पड़त बा, ट्रेनवा जहाँ से उतारी चाहे बसा से चला जाई, तो 5-5, 6-6 किलोमीटर लोगन चलत बाटिन, तो चले में भाई थोड़ा, और सर सामान तनिका थोड़े ला दू गठरी, नाहीं पता चली तो बान्हि लेबू और हमरे मुड़े पे लदाई देबू। बूढ़ पुरनिया मनई है हम, और इतना हम नाहीं उठाए पाई। ठीक बा, हम बनाए लेब, पूड़ी सब्जी बनाए लेब, थोड़ा सा सोचत है खीर और या हलवा कुछ मीठो में बनाए लेब। रही बात खात पियत चला जाई, सामानो का सामानो हमारे कुल रहत है। अरे नहाबो धोइबो, कपड़ा लत्ता कुछ नहीं रही हो हम, सीधा बाधी कुछ थोड़ा ले लेब, दान पुण्य करे करती, गंगा जी में रोज को जात है। तो के का लदाई दी? तू बूढ़, हमहू बूढ़, तो के मने हम लेके चलब? हम गिर परब तो मने हम टेकाए पइबो? तो कम से कम सामानो तो लेके चले ही परी, अबे तो नाई करबो। ठीक बा, अच्छा ठीक बा, धइलियो, तो हम बताए दी काका लोगन से कि ठीक बा, हमहू चलब। और सबेरे, बड़े सबेरे 4 बजे हम सोचत है निकल चला जाई। 8 बजे गाड़ी बा, टाइम से निकल जाब, अपन उठ जावा जाई, घरो काम होइ जाई, ओकर बाद टाइम से पहुँच जावा जाई स्टेशन, और फिर सबेरे सबेरे अपन पहुँच जावा जाई। ठीक बा, बताई दे, हम तब तक तैयारी कैली, यहूँ कुछ देख ले, बताई दे पतोहियन से कि हम लोग जात हई, यहूँ हम देख ताक ले। ठीक है। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, चलो कुंभ लगा है मेला। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, चलो कुंभ में लगा है मेला। इस मेले में गणपति जी आए, संग में रिद्धि सिद्धि को लाए। इस मेले में गणपति जी आए, संग में रिद्धि सिद्धि को लाए। देखो कोई न आया अकेला, चलो कुंभ में लग गया मेला। देखो कोई न आया अकेला, चलो कुंभ में लग गया मेला। सब सामान धइ लिहन, अब चलो चला जाए, बैग उठाओ। बहुत सामान नाई, इतना गढ़ू नाई किहे बाटी, हिसाब से सामान किहे बाटी। ठीक है किहे बाटू, ज्यादा गढ़ू होइ जात है तो भाई सफर में परेशानी होइ जात है। चलो गंगा माई बुलाए हैं, चला जाए माता जी के स्नान ध्यान कई आवा जाए गंगा जी के। ए जीजी, ए जीजी। का भला, का काहे इतना चिल्लात बाटू, का होइ गया? इतना चौंकी हो? अरे जीजी, बड़ी भगदड़ मच गया बा वहाँ कुंभ मेलवा में। बहुत लोगन मर गए जीजी, बहुत लोग, भगदड़ मच गए, पता नहीं का हल्ला होइ गए। सब सोवा रहा, रतिया में उठ उठ दौरा बा। और देखत ही अपने दीदी तो गए रही, अपने दीदी गई, ये बतावत रही कि बात भरा दीदी से, दीदी पहुँची हैं कुंभ नहाए। अब फोनो करत हैं, फोनो नाई लागत बा। आय रे दादा, अरे राम हो, बताओ दीदी हमार मेलवा में गई, पता नहीं कहाँ रह गई। फोनवा रुका, लावा फोनवा करी तनिका देखी कहाँ आई दीदी। हाँ जीजी, इनके पापो फोनवा करत रहीन, लेकिन फोनवा लागत नाई बा, ना जीजा के ना दीदिये के। अच्छा रुको, हम करते फोनवा, देखी था तो। बहिनी तो कहत बा फोनवा नेटवर्क क्षेत्र से बाहर, नेटवर्क क्षेत्र से बाहर। वह तो जीजी, काव करे, पता नहीं कहाँ दीदी और जीजा रह गए। पता नहीं कहूँ कहूँ हेराए ना गए हुआँ। कवन पता हेराए गए हुई, हेराए गए हुई। चलो सब जने हेरि आई। ए, हमरा एक ठो गाना याद आइ गए, चलो पहले गाना गाइ ली, हेरि आवा जाई, हमार नंदी हेराई गई। जा जिज्जी, आप हो, आपके गाना आइ गए। अरे जहाँ हुइहैं जीजी, ठीके ठाक हुइहैं, ई तो पता ही बा दीदी जीजा, लेकिन ई बा कि थोड़ा चिंता होइ गया ना, नेटवर्क लागत नहीं बा। ठीक है, चलो गाओ, तू गइबू के मैं गाई? नहीं जीजी, आप गाओ, हमहू गवाई लेब। खो गई, खो गई रे ननदिया हमार कुंभ के मेले में, खो गई, खो गई रे ननदिया हमार कुंभ के मेले में। सासु भी ढूंढे, ससुर भी ढूंढे, ढूंढे सब परिवार। सासु भी ढूंढे, ससुर भी ढूंढे, ढूंढे सब परिवार। ढूंढे, ढूंढे रे, ढूंढे, ढूंढे रे थाने का थानेदार कुंभ के मेले में। ढूंढे, ढूंढे रे थाने का थानेदार कुंभ के मेले में। खो गई, खो गई रे ननदिया हमार कुंभ के मेले में। जेठ भी ढूंढे, देवर भी ढूंढे, ढूंढे सब परिवार। जेठ भी ढूंढे, जेठानी भी ढूंढे, ढूंढे सब परिवार। ढूंढे, ढूंढे रे, हाँ, ढूंढे, ढूंढे रे जिला का जिलेदार कुंभ के मेले में। ढूंढे, ढूंढे रे जिला के जिलेदार कुंभ के मेले में। खो गई, खो गई रे ननदिया हमार कुंभ के मेले में। खो गई, खो गई रे ननदिया हमार कुंभ के मेले में। मैं भी ढूंढूं, पिया भी ढूंढे, ढूंढे सब परिवार। मैं भी ढूंढूं, पिया भी ढूंढे, ढूंढे सब परिवार। ढूंढे, ढूंढे रे, ढूंढे, ढूंढे रे ननदिया के यार कुंभ के मेले में। ढूंढे, ढूंढे रे ननदिया का यार कुंभ के मेले में। खो गई, खो गई रे ननदिया हमार कुंभ के मेले में। अरे जीजी, बड़ा नीक गाना रहा। ये तो पूरा दीदी जब अइहैं कुंभ से, तब उन्हें बतावा जाए कि हमरे लोग तो ये गाए ना कि तू तो हेराइ गई कुंभ के मेले में। हाँ ललका, सही कही, गाना हमको बहुत नीक लागत है, ना तो कहें चलो गावा जाए। ठीक बा, चलो कुछ काम वाम कीन जाए, खावा बनावा जाए। दीदी फोनवा आई, ठीक बा। भैया बाबू लोग नमस्कार, हमरे चैनल के ज्यादा से ज्यादा शेयर किहो, लाइक किहो, सब्सक्राइब किहो, अपन सपोर्ट किहो। और आप लोग का अगर हमार वीडियो अच्छा लग हुई तो ओका ज्यादा से ज्यादा आगे बढ़ाओ। बहुत बहुत धन्यवाद भैया बाबू लोग। जय माँ गंगे, हर हर गंगे। कुंभ में जात जाओ, सब जने स्नान करत जाओ और गंगा माता का दर्शन करो। जय गंगा मैया की।